सुनत जा बहिनी, अरे सुनत जा, सुनावत जा, सीखत जा। इहो कइले। तोहरे सबके आगे दूसरे के सुनाओ। बोलो तुरंता मैया की जय। एक जनी रहे, एक जने रहे सेठ सेठाइन, दुनो जने के लड़के ना रहे। मतलब आपन रोज रोज दुनो जने बहुत दुखित रहे, बहुत दिन बीत गइया अब अंदर, बहुत दुखित रहे दुनो जने के। जहाँ जहाँ सेठ उहाँ रोवे, मतलब सेठाइन घरे रोवे और सेठ बाहरे रोवे। एक दिन रोवत रहे सेठ, बाहर नीम पेड़ रहा, वहीं रोवत रहे और तुरंता मैया आके बैठी, कहेन का भा, काहे के रोवत है? कहे कुछ नहीं। कहेन बतावा। कहेन का बताई, हमरे मेहरारू के सब ताना मारत है कि निकरे ना देते, सब कहत है बाझिन है, इनकर मुँह ना देखे के चाहे, देखे सब गेट बंद कइले। और हमहू जहाँ जाए थे ना, हमहू सब कहत है कि मेरे बच्ची के मुँह ना देखे के चाहे, मतलब ना निकले के चाहे, इसे सब कहत है। यही बदे वैसे तो जहाँ जाए, मतलब वहाँ हो रहे हैं। और मेहरारू निकले के बारे में रोवे। भाई सब उनका ताना माना मारे, कतौ पूजा कथा हो तो तुरंता उरंता माई के, केहू बोलउबे नहीं करे, कहीं जाके उनका बाझिन ठाटे में उनका जे। तो तुरंता माई आए, नीम पेड़े के लगे, वहीं बैठे नियारा पे, कहेन का बात ये है। तब कहेन कुछ ना, फिर बाद में बताए। कहेन ठीक है, जा तो तुरंता माई से मान दिया, तोहरे चाहे बिटिया होए, चाहे बेटवा होए, जौन मान दिया, मैं जो बिटिया होए, बेटवा होए, मतलब हम करब। कहेन ठीक बा। और तुरंता के माई सुखा से उनके 9 महीने बाद बिटिया भई। तो बिटिया भई तो तुरंता माई दी रही बिटिया। तो रोज रात की जब सोवई तो मतलब भीख उख मांगत रहे। तो और रहन सेठ, मतलब उनका सब कुछ हो रहा। तो उनकी रात की, रोज रात की तुरंता माई एक सोने के मुकुट उनके बिटिया के पहिरा देली। तो महतारी बहुत चतुराई करे, जब बिटिया, मतलब सवेरे सोइ के उठे, तब बिटिया के मुकुट उठाई धइ ले। और ये तो जानते रहे कि तुरंता माई दी है। तो रोज ऐसे ऐसे धरन, मतलब 18 साल, 12 साल बीत गए, तो कहेन अब बियाह कराई। कहेन हाँ, तो कहेन लेकिन ऐसा दामाद हेरा कि जे घर जमाई बन के रहे, मतलब हमरे घरे वही रहे। तो सोचे मतलब अपने मन में कि अगर हम इनका विदा कर दिए, छोड़ दो। तो सोने के मतलब चला जाए। तो ऐसे ऐसे भैया रोज करें, तो हेरेन बहुत जगह, बहुत भाई सब कहा कि ऐसन कहाँ मिले भैया कि घर जमाई बने के सब उनके घरे छोड़ दे, अपने घरे ले जाए। एक जन मान गए, कहेन चला अपने घरे खाए पिए के, मतलब सही नहीं बाटे, इनके घरे सेठ छोटी है, खाए पिए के ढंग से मिले लड़कन की, कौनो बात नहीं, वहीं रह जाए। तो अपन रह गए। एक दिन बीता, तो एक दिन जब रात के सोन भाई दमाद राम, सवेरे उठन तो कहेन, "देखे, इस पागल यही मुकुट लगाए के सो गई। अब वो का जाने कि मतलब ना आए इनका रूप देखे।" तो फिर दूसरे दिन ऐसे फिर जाग गए, फिर वो मुकुट ले ले हैं। तो फिर तीसरे दिन ऐसे, मतलब 3 दिन हो गया, वो पाइन ना, महतारी लागे छटपटाए, महतारी बाप दोनों जने छटपटाए लागे। कहेन, "अच्छा," अब कहेन, "अगर अब ये ग्रहण है, तब तो ये रोज मुकुट पाई जाएंगे, धनवान हो जाएंगे, मतलब गरीब हो जाए।" तो जने की तुरंता माई पूजा होता है, तो उनका बिटिया बोला हुआ है कि चला तुरंता माई पूजा करे। कहा, "हाँ बिटिया, जा, खूब सज बज जा, सोना श्रृंगार कर ले, खूब सज धज के जा।" कहे, "ठीक है।" और दमादऊ गए, जब दमादऊ गए, तो बिटिया गए जब तुरंता माई चबाए, तो दमादे के आपन दुनू परानी मिल के, काट के, बोरा में भर के, घरे में खटिया के लगे धइ देन। मतलब जब ये रही है ना, हमार बिटिया रहे तो रोज मुकुट आए और रोज हम लेबे। ऐसे करें, ऐसे किहिन, तो बिटिया आए तो कहेन कि कहाँ गए माई हो? कहे, "का जानी, जब तू गई हो तब तो यहीं खत्म हुई है, हम ना जानी।" मैंने पता तो कहे ना, "खा तू, पी तू, चला अब पूजा कहीं कहीं खा पिए।" तो कहे, "ना, हम बिना उनका प्रसाद दिए और उनका बिना खिलाए हैं, खावे ले।" तो कहे, "जाकर देखा घर और हम खत्म हुई है।" तो देखा कहीं तो चारों ओर देखे ना देखा, तो एक ठो बोरा उनके खटिया के लगे बांध के धरा रहा, उनमें उतनी अंगुरी निकली रही, अंगुरी से उनका साड़ी फंस गई। तब भैया रोए गावे लागी। तब जहाँ तुरंता माई चबान रही, वहीं भागत भागत गई। कहेन, "हे तुरंता माई, मार तोहार हम झुरझुरिया चबाई आए, मतलब तुरंत माई क चढ़ाई आए तो तुरंत ही हमार ऐसे कइ दी, हमें तो मतलब विधवा बना दी, ऐसे कैसे कइ दी। तो फिर तुरंत माई कहीं और सब सुहागिन जुटी कि बहिनी ऐसे कह के गए, तो ऐसे होइ गए। तो कहें कि एक काम करा कि इहे जौन कलसा क पानी है, इहे ले जा और जौन ये धरा बाटे, मतलब उ सब, वह ले जाओ छिड़क दे। देखा तोहार तुरंत माई तुरंत कहें जिया दी। तो ले गइन कलसा क पानी छिड़किन और जौन रहा मिठाई उठाई ले गइन उनका खियाए दी। जब मतलब उनके ऊपर डारिन और पानी छिड़के, पानी उठ बैठ गए, कहेन, "बहुत सोए हमार, इतना तो सोए।" तो पूजा करके आई हो, हम तो बहुत सोए। कहेन, "सोए नहीं गया तो ऐसे ऐसे हमार माता जी बाप कह गया।" तब कहेन कि अब हमें ये पल न रहा अपन नैहर में, मतलब कहेन, "चला तू अपने घर।" तब भाई मनसेधू लिए चली गई अपने ससुरे। तो महतारी बाप अब उनका रोज एक तुरंता माई कथा से रोज रात के सोने के मुकुट मिले और रोज दिन दूना रात चौगुना उनके हाथी घोड़ा घर दुआर सब कुछ होइ गया। और इधर इनके कंगाल होइ गए, भीख मांगे के नौबत आई गई। तो ऐसे भय। बोलो तुरंता मैया की जय। जैसी करनी वैसे भरनी। बोलो तुरंता मैया की।